आज हमार तहार बियाह होइ गा, हमार तहार जन्म जन्म का रिश्ता जुड़ि गा। तू डराओ ना हमारे रानी, तू बिल्कुल चिंता ना करो। अब तोहार शादीशुदा जिंदगी हमेशा खुशहाली से हम भर दियबै। हम तुहें तोहरे जिंदगी में इतना प्यार दियब, इतना प्यार दियब कि केहू क तुहें कमी महसूस नाई हुए दियब हमार करेजा। I love you so much। हम तोहसे बहुत प्यार करीत है, बहुत प्यार। और ई प्यार हम मरते दम तक निभाइब, ई तोहसे हम वचन लेइत है। ये हमार पति देव, हम तोहरे लिए अपन बाप, महतारी, भाई, बहिन, नात, बात, रिश्तेदार, पड़ोसी, गौवा, मोहल्ला, टोलवा, अपन भाई पट्टीदार सब कुछ छोड़ के चली आएन तोहरे लगे। बस हमार पति देव, तोसे यह उम्मीद है कि तू हमार साथ कब्बो ना छोड़ो, जिंदगी भर निभायो, हमरे साथे रहो, कब्बो हमें छोड़ के ना जाओ। बस ई रिश्ता तू आखिरी दम तक निभायो और हमहू ई वचन लीत है कि ई रिश्ता हमहू आखिरी सांस तक निभाइब। हम तोहसे बहुत प्यार करीत है जानेमन, बहुत प्यार करीत है। I love you so much। ये हमारे बाबू, ना रोओ, ना रोओ हमारे बाबू। अब तोहरे तीन जने होइ गए, हमारे दुख कटि गए और हमें नाहीं चाही औलाद। अब हमरे सब खुशी खुशी रहा जाई, अपन जिंदगी बितावा जाई। सही कहती हो मलकिन, तीन औलाद दइ दीन भगवान, जानो हमें जग जिताए दीन। अब ये तीन औलादन के सहारे जिंदगी भर जिया जाई। हाँ, ये हमरे तीन औलाद रहिहैं, ये हमरे बूढ़ बुजुर्ग भय सहारा बनिहैं। ए झिंगुर बप्पा, बहुत सही कहत हो, लेकिन अब इहे चीज का झंझट रही कि हमरे भगवान एक्को बिटिया नाई दिहिन। अठु बिटियो दे दिए होतिन तो कुल मोह मांगा पूरा होइ गए होत। लेकिन अब चला, कौनो बात नाई है, नाई दिहिन नाई सही। अब यही सब हमारी जिंदगी हुए, तहार जिंदगी हुए, इन सब में हमें सबका जिंदगी कटि जाई, कटि जाई हुए खुशहाली से झिंकुआ का बप्पा, खुशहाली से। आज 25 साल बाद हम अपने बचवन के देख के बहुत खुश हई, बहुत खुश हई। आज सब लड़कोर पड़कोर वाले होइ गइन। तीन ठो पतुआ हमार आवत जात हइन, तीन ठो बेटवे हमार आँखी के सामने हमरे जवान होइ गइन। हम बहुत खुश हई देख के, बहुत खुश हई। बस अब सब करे खाए और हमें का चाही, सब खुशी खुशी रहे अपन प्यार मोहब्बत से और हमरे सबके कुछ नाहीं चाही, कुछ नाहीं। सही कहत हू तू जी, कुछ नाहीं चाही, बस लड़के करें खाएं नीक से, आपन खुशी खुशी रहें। और का हमरे सबके चाही? हमरे सब दुई कवर पाए जाई खाए के, कहूँ एक किनारे दुनो जने परा रही, उहे हमरे सबके खुशी है। बस लड़के आपन नीक से करें खाएं रहें, आपन संतुष्ट रहें। संतुष्ट तो नाहीं बाबूजी। का कहत है बाबू? काहे नहीं संतुष्ट है? का चाही तुम्हें? आखिर कुछ चाही तो बताओ बाबू। आखिर कौन चीज है जौन हमरे सब नहीं पूरा किया गवा गए? काहे नहीं बाबू, काहे नहीं संतुष्ट है? आ? तोहरे सब बाबूजी अम्मा दे नाहीं पइबो, चाहे जितना कोशिश करो, और जौन करे के पड़ी तौन हमरे ही सबके करे के पड़ी, अपने बदौलत करे के पड़ी। हाँ, तो यही से कही था कि हमरे सबके अलगे अलगे कही दो, अब यह घर में नाहीं रह मिली, काहे कि हमार अलग काम बाटे, भैया का अलग काम है, बिचले भैया का अलग काम है, तो सबके अलग अलग काम है, सबके अपन अलग अलग एक ठो ठीहा दे दो, अपन वहीं रहें, का करे का है। सब अपन कमाए खाए, कोनो केहू के बाटे चूते के जरूरत ना रहे। हम ये चाहित है, काहे कि भाई हम अपन कमाई केहू के नाहीं दे सकित है, बस बात खत्म। तब का, हम उई दौरा जेठान के साथे एक छत के नीचे तो हम बिल्कुल नाहीं रह सकित है, बिल्कुल नाहीं। इनके सबका हम मुंह नाहीं देखे चाहित है। हाँ, तो तोहरे सबके के देखे चाहत है? हम तो और नाहीं देखे चाहित है तोरन का। हाँ, हमार आँख फूटत है। बाबूजी अम्मा हो, अभी रोज रोज का बवाल हमरे सबसे नाहीं सही जाई भाई। हमरे सब है बिजनेसमैन, केहू ऑफिसदार है, केहू कौनो काम पकड़े है, सब अपन अपन काम हेरे, अपन अपन, अब एक एक ठू अपन अपन ठिया बनाई लिए, एक एक ठू घर दे दो हमरे सबके, ओकरे बाद में हमरे सब अपन करी खाई अलग अलग, उ ठीक रही। ई दुनिया के रोज के झंझट बवाल से मुक्ति तो मिला रही। हाँ हो बाबूजी अम्मा, हमहू सब इनके सबके साथे नाहीं रह मिली। हाँ, बहुत होइ गया, अब हमहू बर्दाश्त वर्दाश्त नाहीं करब, बहुत बर्दाश्त करन। आज तक तोरे सबके कहन तो रह गए, ई नाते इतना दिन तक बीतन है, कहाँ बीतत, दुई रोज बीतन इनके सबके साथे मुश्किल है। बाबूजी, वैसे कौनो कहनवा गलत नाहीं हमरे मेहरारू के, सही बात है। अपन अलग अलग ठिया दे देवो, अपन अलग अलग खइहे बनइहे, कुछ भी करिहे, केहू से कौनो मतलब नाहीं रही, उ नीक रही। अब एक छत के तरे तो हमरो सबसे नाहीं रही जाई भाई। अब केहू केतना झेली, केहू केतना सही, अब ई कुल साहब हमरे सबके बस की बात नाहीं है। अरे बाबू, तोहरे सब काव कहत हो? तोहरे सब तो हमरे सबके सहारा हो बाबू। और जब सहारवे अलग अलग होइ जाई, तो हमरे केकरे घरे जावा जाई, केकरे घरे? ए बाबू लोग, ई मेहरारू लोग नाई समझथिन तोहरे सबके, नाई सही, तोहरे तो समझो, तोहरे सब हमार औलाद हो बाबू। हमरे सबके जियत ई कुल ना करो, अलगी बिलगा ना हो। जब हमरे सब मर जाब तो अपन चाहे जौन हो, हमरे सब देखे नाई आइब बाबू, लेकिन हमरे सबके जियतवा सब इकट्ठा रहो, एकतस रहो, प्यार मोहब्बत से रहो, जौधिक रहो तौधिक हमरे सबके खुश रखो बाबू, खुश रखो। तोहरे सब तो सहारा हो एक ठो हमरे सबके, और सहारवे जब छीन उठी तो कौने घाटे हमरे सब लागा जाई बाबू, कौने घाटे? का करे के रही ना, एक दिन हमरे किहाँ रहो, एक दिन मझिलका किहाँ रहो, एक दिन छोटका किहाँ रहो, और का करे के है? अपन यार वार ढूरे फुटबॉल की तरह, और का कही हमरे सब? हाँ, वही होबे करी। अब अलगे अलगे दोनों जने के रही परी, काहे कि अब बड़के किहाँ चार रोज रह जाइए बाबूजी, और चार रोज हमरे किहाँ, और चार रोज छोटका किहाँ, और फिर ऐसे बारी लगी, चार रोज अम्मा रह जाइए हमरे किहाँ, और चार रोज मझिलका किहाँ, चार रोज छोटका किहाँ, ऐसे यार वार ढूरिया, और का करे का है? हाँ, तब सबके देखे के पड़ी, हमरे सब अकेले नाई कहूँ देख पाई, सबके देखे के पड़ी। के कहत है नाई देखब, अपन रहिए देख जाई का करे का है। आ कौन कहा है कि भाई हगत मूतत हिन वही बिस्तरवा पे, चलत फिरत हिन, करत खात हिन। हाँ, और जहाँ रहिए तहाँ कई के खइहे, ऐसन कौनो बात नाई है। हाँ, हमरे सबके किहाँ रहिए तो का करइहे नहीं, काम करइहे तो खइहे, खाए के मिली, और नहीं करइहे तो हमरे सबके झिन झिन लड़के हमरे सब नहीं दे पाई, भय नहीं का। बाबुआ जी तो करे खाए लायक हैं, दोनों जने तो हैं हट्ठा खट्ठा, कौन कहा बूढ़ पुरनिया होई गए हैं। अरे बाबू, ई तोहरे मेहररुन कुल काव कहत हिन, तोहरे सबके देखत हो ऐसन बोलत हिन। रोक लियो बाबू, ऐसन नाय बोले के चाही अपने बाबूजी का, अम्मा का ऐसन नाय बोले के चाही। अरे बाबूजी, कौन गलत कहत है? हमार मेहररुआ सही तो कहत है। और का बाबूजी, वैसे भी तोहरे सबके उम्र होई गा है, कौन जरूरी है साथे रहे का अपन? अब चार दिन हमरे किहाँ रहो, चार दिन उनके किहाँ रहो, चार दिन उनके किहाँ रहे बाबूजी, फिर अम्मा हमरे सबके किहाँ आ जाए, चार दिन के किहाँ, ऐसे वही अपन 10-10 रोज रहिए ना वही। और का कही, ऐसे सबके किहाँ ढूरा करी है। ए बाबू लोग, बहिनी लोग, अपने तो अलगे होते हैं सबे जनी, हमरो दोनों परेनियन के अलग कई देबो। ऐसे ना करो बाबू लोग, ऐसे ना करो, हम इनके बिना नाई रह पाइब। जाओ अम्मा, चुल्लू भरे पानी में धस के डूब के वराई नाई गई तू। शर्म नाई लागत है, ऐसे बोले के चाही? हाँ, बेटा पतोह के सामने ऐसे बोले के चाही? बस सरू, सरू बहुत, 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 बहुत बवाल होइ जाई, जान लियो। हाँ, का गलत करत ही तोर महतरिया? ना हम एकरे बिना रह पाइब, ना ही हमरे बिना रह पाई। तोरे से भी बहुत, बहुत गलत करत हो, बहुत गलत। जान लियो, बहुत गलत करत हो। रहे दो, हमरे सब अपन अकेले कई खाई लिया जाई, तोरे सबके जरूरत नाई है। नाई हो जी, ऐसा ना करो, जौन होई तो देखा जाए। वही अब बेटवा पतुआ का यही इच्छा है कि हमरे सब अलग अलग रही, तो अलग अलग सही, उनके सबके खुशी में ही हमरे सबके खुशी है। कौनो बात ना है जी, इहो दिना कटी जाई। जौन करम किस्मत में रही तौन तो मिलबे करी। आप चिंता ना करो जी, बस अपन ध्यान रखियो, अपन ध्यान रखियो जी, ध्यान रखियो। बागवा रे बेबागवा, बागवा रे बेबागवा, बागवा रे बेबागवा। झीन झीन रहिन हमार पुतवा लोग, पाल पोस के आज बड़ा करेन, आज केथू नाई रहि गएन केथू में। सब मेहरारू पाई के भुलाई गए हमरे सबका। वो दुख दर्द सब कुछ भूल गइन। वो कष्ट कठिनाई कैसे पालन, कैसे बड़ा करेन, कैसे का करेन, ई केहू ना याद है। बस मेहरारू आई गई, बनाए खवावे लागी, बस वो याद रहि गए उनके सबका, उनके सबके बात माने लागिन। पर महतारी बाप, महतारी बाप तो बेकार होई गई, मेहरारू का आगे बेकार होई गई। का होई गा हमरे लड़कवन का, हम नाई समझ पाइत है, का होई गा? आखिर कौन गलतियाँ हमरे सब करित है कि हमरे सबके इतना बड़ा निरे सजा दिए लागिन? कौन जरूरी है अलगी बिलगा होए का, इतना बड़ा घर आलीशान होई जाई, सुनसान होई जाई, जेमे हमरे बच्चन के बचपन, जेमे हमरे पत्नी के प्यार, सब कुछ छोड़ के दूसरे घर में जाए परी। ये हमसे गुजारा नाई है, नाई बा गुजारा। हे जी, बस हमें तो हर टेंशन लागत है कि तू अपना ध्यान देबो ना, खाए पिए से लेके सेहत के पूरा ध्यान रखबो ना, काहे कि हम जानी तो हमार पतुआ लोग नाई तोहार ध्यान रखिए, अब तुहे खुदे अपन ध्यान रखे परी, खुदे रखे परी अपन ध्यान। हाँ ठीक है, हम आपन ध्यान रखब, तहूँ आपन ध्यान रखे। बागवा रे बेबागवा, बागवा रे बेबागवा। बहिनी, कमरिया हमार बहुत पिरात है, बर्तनवा नाई माज पाइब। आज तू माज ले बच्ची, हम बिहान माज दियबै। आज खाना ना खायू जब कमरिया पिरात है, ठीक है? और जब बिहान ठिकाई तब बिहान खायू। हाँ, आज तोहर संती बनइबे नाई करब। बहिनी सुना, सुना, हम जाइत है माजे, हमरे संतिया खनवा बनाई लिहो। जानत हो बूढ़ पुरनिया बहन, नाई खाब तो कैसे चल फिर पाइब? बनाई लियो बच्ची, जाइत है माजित है। हाँ, अब करियो मन कई बात। ठीक है तब, जाओ माज लिया, हम यहाँ खनवा धरी तो बने कई। भतार काटा बुढ़ंचा नाई के, सोचे रही तोता मैना के जोड़ी बनाई के रखब। हाँ? बुढ़वा के ढकेला गए भागे और बुढ़िया कहिया तारी गारा न लिया जाई तो हमरहू सबके नाव बदल दिहे। हाँ, ई बुढ़ापा पे इनके सबके जवानी छाए बाटे। हाँ, शरम नाई लगत बेटा पतोह के सामने मर्द लइके सूतत हिन। अलग कई दिया गवा के तीनों देवरान जेठान मिलके। हाँ, अलग कई दिया गवा गए। हमें इनके सबके ना प्यार देखाई नाई जात रहा। हाँ, बहुत बनत रही ना प्यार वाली, हमरे सबके मर्दे हैं जौन तकती नाई। हाँ, प्यार मोहब्बत के दूर के बात छोड़ो। और ये हैं, देखो, 60-65 साल कही गए, लेकिन इनके दोनों जने के अंदर प्यार नाई खत्म भय। कौन मेर का इनका दोनों जने के जोड़ा है दादा, बरस बरस तक प्यार बना रहा इतना दिन तक। दूसर मर्द मेहरारू होतिन त कचाए जातिन एक दूसरे से, लेकिन इन्हन दोनों जने हैं कि कचाए नावे नाई लेते हैं। और इनका सबके दिने दिन प्यार बढ़ते जाता है, बुढ़ापवा में दादा बढ़ते जाता है। तोहरे सबके का मालूम कि प्यार कैसन चीज हुआ, जब तोहरे सबके कबो भइबे नाई करा तो ओकर कदर का जाना। सच्चा प्यार तो हम उनसे करी थे, और जौन जिंदगी भर करब, मरते दम तक करब, आखिरी सांस तक करब। बस भगवान से हम इहे दुआ करी थे कि उन्हें जहाँ भी राख्यो, स्वस्थ राख्यो, सुखी राख्यो। बस हम इहे चाही थे। हम केतनो काम काज, केतनो दुख कष्ट झेल सकी थे, लेकिन उन्हें खुशी में राख्यो भगवान, खुशी में राख्यो। ए पापा जी। हाँ बेटा। यहाँ खड़ा होइके का टकर टकर ताकत हो कुकुरवन खाना? ई बेटा, का कहा थी? कहित कुछ नाहीं है, सुनो ज्यादा। हई लियो, लियो ई पर्चा पकड़ो, एमे घर के राशन पानी कुल लिख दिया है, और जाके कुल निकलवा के लेके आओ बनिया किया से। अरे बहिनी, हमरे घुटना में बहुत दर्द हुआ था, हम ना जाए पाइब, राशन लाए पाइब। अपने चला जाओ ना, ए बाबू, तही चला जा। अरे पापा, कुछ काम कइला करो, हरदम दिन भर बैठा रहत हो निठल्लोन खान, ना कुछ कमाना है ना धमाना है, और हमरे सब का है ऑफिस जाना है, यह करना है, वह करना है, वहाँ जाना है, ये सब देखना है, सब कुछ हम लोग को देखना रहता है। आप तो सिर्फ बैठे रहते हैं, तो कम से कम कुछ नहीं करते हैं तो यही ला के दे दीजिए ना, क्या आपका चला जाएगा? तनी भर यही ला कर दे देंगे सामान घर का, तो इतना घुटने में दर्द होने लगेगा आपके? जाकर लाइए, बस बता दे रहे हैं, जाकर लाइए। ठीक है बाबू, नाराज ना हो जाए तो लेके आई थे। हाँ, हाँ, जाओ लेके आओ जल्दी से, बड़ा आए हो। सही में तोहरे नाते न हम बर्दाश्त करी थे ना, नहीं तो इन्हें एक मिनट नहीं घर में रह देते, कब का इन्हें भगाई दिया हुआ थे। हाँ, बहुत बर्दाश्त कर लेना, अब हम करित नहीं। जब देखो तब यहाँ बैठा रहिए, वहाँ बैठा रहिए, सिर्फ इनके नाते घर में काम पसरा रहा था, काम बस। का करी डार्लिंग, हमहू मजबूर हइन, पड़ जात हइन बाप, नहीं तो हमहू उठा के बहाई देतेन घर से। का मजबूर हो? कहू इनके धरता कर्जा खात हो कि इनका कमाई खात हो, जौन मजबूर हो? दरिदरऊ नहीं का, तू ही नहीं नीक हो। ना इनके सबके हमरे सब रखतेन, नहीं रखतेन। हाँ, अतना जाना तो कुल चीज का महंगाई होइगा। अपन लड़का बच्चा तो पाली नहीं पावत हो, बाप महतारी पाल पइहैं। हमरे यस होते हम कब्बे नहीं भगाए दिए होतेन। तू ही बौराहू राखे हो, काम का करे, खर्चा में खर्चा बढ़ावे कत्ती। मना तो हमरो करत है कि भगाई देई। हाँ, नहीं के गुस्सा लागत है, देखे अब गुस्सा लागत है। हमरे बाप महतारी हुआ तो कासे, लेकिन सही में एकदम खटकत है अखियाँ, हमरे खटकत है। आवे आज सामान वाला लइके आवे, कह दी थे कि जाओ भी चल के भैया के लगा रहो, हम भाई नहीं राख पाई, हमरे इतना बजट नहीं है केहू के राखे भरे का। हाँ, नहीं का। इहो नहीं है करे खाए लायक नहीं है, अभी का खा सकत है, लेकिन नहीं करे खाए चाहतिन। सोचतिन कि दहिया बनाए रहो तो बुढ़ापा में कामे आई। हाँ। चलो नाई खाए खा सकत है, तो इतना आश्रम दुनिया में फैला है। आपन मेहरारू लेके चाहे जहाँ बहबिलाए जाए चाहे, बेटवन के मूड़ी पे, पतोहन के मूड़ी पे नाई बैठक चाही, लेकिन किया जाए कहा है। सही जी, तो सही कहा तो भगाई दियो, कहे जाओ भी चल के भैया किया रहिए, हमरा किया नाई जरूरत बाटे। हाँ, वैसे हमरे तीन ठो चार ठो लड़कियां नहीं परेशान रही था, और ऊपर से अन्हे अनकई भार, हमरे सब ना इतना भार थाम पाइब। और तुम्हें तो करे धरे नहीं रहते, तू तो हिप्पी मारे लो, कट्टे झारे लो, भाग जालो ऑफिस, तू कुल करे मरे जरे खम्मे रहा, तनका कपड़ा लत्ता कुल पीछे खचारो, कुल करो धरो, हमसे ना हो पाई, भगाए परबे करी तुम्हें, हाँ, भगाए परी। हाँ, हाँ, ठीक है, कही तो है कि आवे दे सामान वाला का तो भगाई है। हाँ, इतना सुंदर मंगलसूत्र, हम तो एका देखी नाई पाए रहन। ए बुढ़ंचा लुकवाए लुकवाए धरे रहत रही कि कहूँ पतोहिया ना देख लिया तो पतोहिया का देख पाए। देखत है जी अम्मा, गटइया में कितना बड़का सोने का मंगलसूत्र पहिरे ही। अगर ई हमरन के मिल जाए तो हमरन का काम बन जाई, काम। सही कहत है ते, ई बतिया तो हइये है, अगर मिल जाई तो हमरे सबका काम तो बनी जाई। तब मांगो, काहे देर लगावत हो, मांगो अपने महतारी से, अब दे दिहें तुहैं निकारी काई। और कहूँ नाई दीस त? अरे तो कैसे नाई दीहैं, नाई दीहैं तो नहीं का जनिहैं। एक काम करा जाए ना, सूती ही तो लाओ काट लिया जाए ना, का करे के मांगे के जरूरत है। नहीं, मांगो, काटे पीटे के जरूरत नहीं है। हमें चोरी का इंजाम नहीं चाहिए अपने सबके सर के ऊपर। बस शानशाही से दियो, उहे हमें जरूरत है। और दिए के परी नहीं, नहीं दिहे तो कहीं तबाह नहीं का जानिए। पहले तू मांगो तो सही, देखी कैसे नहीं दिए थी। अम्मा रे, ए अम्मा। हाँ बाबू, का है? का हो गया बाबू? अम्मा रे, एक ठो बात कही, मना ना करे। हाँ बोला बाबू, नहीं मना करब, का बात है? अम्मा, जौन ते अपने गटइया में मंगलसूत्रवा पहिरे है सोनवा के, ओका दे दे तो, हमें बहुत जरूरी काम है, कुछ हमें काम करे के है, एका दे के, दे दे तो, हमें बहुत इंपॉर्टेंट काम है हमें। ये जान ले बस कि एका दे देबे तो हमार काम निबुक जाई। अरे बाबू, ये तू का कहत है? हम एका तुहे कैसे दे सकी थे बाबू? हम तुहे एका नहीं दे सकी थे। काहे नहीं दे सकत हू सासू अम्मा? काहे नहीं दे सकत हू? आखिर ई दिए से अगर तोहरे बेटवा का काम बन जाए तो काहे नहीं दे जाए? मनई तो अपने बेटवा खातिर जान दे देत है, ई तो भले एक ठो मंगलसूत्र हुआ है। अम्मा, आखिर तोका ई कौन काम का है, कौन जरूरत है तोका? आखिर हमें सब तोका देखबे देखते भलते है, कौन जरूरत तोका सोना चांदी का है? हे बाबू, ई खाली सिर्फ सोना चांदी हुआ तो तोका हम जरूर दे देतन, हम नाय मुंह मोड़तन बाबू, लेकिन ई हमार मंगलसूत्र हुआ, हमरे सुहाग का निशानी हुआ। तहार बाबूजी ई डाल के हमसे बियाह करिन हमरे गटई में, हमसे ई अलग ना करो, हमरे पवित्र मंगलसूत्र का अलग ना करो, हमरे इनसे तो हमें अलगे कइ दिया अपने बाबूजी से, लेकिन अब हमें ये मंगलसूत्र से ना अलग करो बाबू, ये हमार बछवा, हमार दर्दिया समझ, हमरे सुहाग के निशानी हम तोका नाय दे सकी थे बाबू, नाय दे सकी थे, बाकी हमार जनवा मंगबे तो हम दे दियबे, लेकिन मंगलसूत्र हमसे ना मांग बाबू, ना मांग। अच्छा, ना दिए के परे ही ना ते बहाना बनावत ही मंगलसूत्र का, इनके बाबूजी का निशानी हुआ है। अरे सब झूठ हुआ, सब झूठ। ना दिए के परे सिर्फ तू बहाना कही तो हेर लिहन बस, और कुछ नहीं। जाओ माँ, लानत है ऐसन महतारी पे। सही में तोहरे से महतारी हम कहूँ नहीं देखेन, कहूँ नहीं। अरे का बताई, इनके दोनों जने के खवाए पियाए डाँड़ है। इनके सब कब्बो हमरे सबके अपन बेटवा पतुआ मनबे नहीं करिन। मनतिन त ऐसे गटइया में के निकाल के खट्टे दाना दे दिए हुअतिन। दूसरे महतारी देखो ऐसे कुल चीजें अच्छा अच्छा कही के दे देती, लेकिन इनका सब सिर्फ बहाना बनावे के इनका सबका आवत है और कुछ नहीं आवत है। दिए लेके नहीं आवत है, सिर्फ लिए का आवत है, लिए। हमहू जानी गन, अब हमहू नाई राखब अपने घर में अन्ने, हाँ। हमहू नाई इनका खर्चा पानी ढोए पाइब, अन्ने नाई ढोए पाइब जिंदगी भर, बस बहुत होई गे, बहुत ढोएन। अब हमरे सब नाई ढोए पाइब, जाओ जहाँ बिलगात हो तहाँ चली जाओ, हमरे घर से निकल जाओ, बस। जब तू मंगलसूत्र मांगे नाई दिए तू, तो तोहरे सबका हमरे सब खर्चा कैसे उठाई, कैसे उठाई बताओ? भागो हमरे घर से, भागो। अम्मा जाओ, चली जाओ, जहाँ बिलगाए तहाँ चली जाओ भाई, हमरो सब नाई ढोए पाइब, अब बहुत होई गए। देख लियन तुम्हें आज, अगर नीका होती ना तो हम गटइया में के से निकाल के दे देती, कहती, "हले बाबू ले जो करे को तो जा कई ले," लेकिन नाई दियो ना, आज जान गए तू असली महतारी हमार होबे ना करो। जाओ यहाँ से, जाओ निकल जाओ हमरे घर से, बस जाओ, जहाँ दिखाए तहाँ चली जाओ। अरे बाबू, कहाँ जाबे बाबू? जहाँ मर्जी कहे तहाँ जाओ, या तो अपन मंगलसूत्र दियो, या तो निकल जाओ हमरे घर से, निकल जाओ। ठीक है बाबू, जब तोहरे से कहिया इच्छा है तो चली जाई थे। आखिर बुढ़ंचो भतार काटो का भगाई के ही छोड़ेन, आरी कपारे पे भार बनाए, भगाई दियन, भरवे उतार दियन अपने कपरवा पे की। जा यहाँ से, भागा हमरे घर से। हैं, खर्चम खर्चा आही बढ़ावे, बढ़िया आही। इतना बोझ लेके हमरे सब नहीं चल पावा जी जिंदगी में। हमरो लड़के बाले हैं, हमारा सब अपना देखा जाए, आपन देखा जाए कि तीसरा देखा जाए, हैं, नहीं काय। हे, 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 कहाँ आवत चला जाता हो? कहाँ घुसरत हो? कैसे पूछ के घुसरत हो घरा में? अरे दुल्हन, उनके दोनों जने भगाई दीन, यही नाते हम तोहरे के यहाँ आए ही। कहाँ है बाबू? बाबू के हम नाई जानी, तो उनका अता पता नाई बाटे, लेकिन हमार का कहना है, ई सुना दोनों जने। हमरे होते तोरे दोनों जन के घर में नाई जाए खाए, घुसरे के नाई है घर में, बस बताई देत है। ई का कहती दुल्हन, अबकी तो तोहरे ही घरा बारी हुए ना, तो काहे नहीं घुसरे देबो, काहे नहीं? हमरे सबके 10 दिन राख ले दुल्हन, हमरे सब अपन दूसरे जगह को व्यवस्था देख लिया जाए। ए दुल्हन, उपकार कर दो हमरे दोनों जने के ऊपर, बूढ़ बुजुर्ग है, कहाँ जावा जाए दुल्हन? हाँ हाँ दुलहिन, 10 रोज नाहीं तो पाँचे रोज देख लियो, ओकरे बाद में हमरे सब खुद ब खुद आपन ठिया हेर लिया जाई। तोहार जरूरत नाहीं पड़ी, हमरे खुद चला जावा जाई। लेकिन हाथ जोड़ी त दुलहिन, 5 दिन सिर्फ राख लियो हमरे सबके, 5 दिन राख लियो बहिनी, हम सब खुदे चला जावा जाई यहाँ से। मनबे नाहीं बुढ़वा ना, मनबे नाहीं ना। लागत बाटे धक्का मार के निकारे के परी घर से, तबे जाबे तरे। हाँ, वैसे जाबे नाहीं, काहे कि तोरे ढीठ है, तो तोरन से कम ढीठ हम नाहीं है। हाँ, हमरहू नाम है सुपनखा, तोरे सबका हम ऐसन भगाई, ऐसन भगाई ना, कुकुर ना दूरी आई होई के उकाय। हाँ, चला जाए यहाँ से, भागी जाओ हमरे घर से। दुलहिन, हाथ जोड़ी त तोहरे सामने, हाथ जोड़ी त दुलहिन, सिर्फ 5 दिन रहाई दो हमरे सबका, 5 दिन बहिनी। बहुत होई गई अब। ए जी, का होई गई जी? ए जी! कहे रहन ना बुढ़ऊ हमसे ना बाझो, कहे रहन ना, चला जाओ। बुढ़ंचा भाग जाना, तू का ढकियल दिया बा, भाग जाओ हमरे घर से बस। अरे ये लोग अबहीं नाहीं गए, कौन मेर भगाई हो जी, अबहीं तक भागी नाहीं। चलो हमरे सब घर में अंदर फाटक बंद कर लिया जाए, वैसे अब भाग जाई हैं। हाँ चलो। सही कहते हो जी, चलो। दू जने के भगाएंगे, सोचिन तीसरका के जा त राख ही हैं, ऐसा बा तीसरकी राख ले, तीसरकी और नहीं राखी। हाँ, बड़ा आए हो, ना काम का, ना धाम का, खाए का हराम का, अहिया खाए हराम का, मुफ्त का, ये मुफ्त का रोटी नहीं मिले वाला है, जाओ यहाँ से, भागो हमरे घर से, भागो। हे जी, चलो, चलो, हमरे सब कहूँ रह लिया जाए, कुरिया तरे रह लिया जाए। पर इनके सबके किया कब्बो नाहीं आवे जाए, कब्बो नाहीं आवे जाए। हमरे औलाद है तो कहाँ से? अब इनके सब का हमरे सबके मुँह देखी है, हमरे सब खुद नाहीं इनके सबके मुँह देखा जाए। ऐसन औलाद इनके मुँह देखा पाप है। चलो, चलो जी, चलो। काश हम ऐसन औलादन के अपने कोखी से जन्म ना दिए होतन, तो आज ई दिन ना देखे के परत जी। उठाओ, उठाओ जी, उठाओ। बाप महतारी यही कुल दिन रात कती लड़का औलाद पैदा करत है कि ऐसे धक्का मार के अपने घर से भगाई दिया। उठाओ जी, उठाओ। हाँ, हाँ, चलो, चलो, हमरे सब दूसरे जगह अपन रहा जाई, चलो। ए जी, का खावा जाए, का बनाई जाई? अम्मा, बाबूजी। बाबू। पालागी अम्मा, पालागी बाबूजी। खुश रहो, खुश रहो बाबू, खुश रहो। अरे बाबू, तू तो परदेस रहेव ना, यहाँ कैसे? बाबूजी, भेजे वाला परदेस के रहा? आप तो, हम तो जूता साफ करत रहन सड़क के किनारे बैठ कर, आप आयो भगवान बनकर और हमें आज यह लायक बनायो कि आज हम इतना बड़ा आदमी बन गए, इतना बड़ा आदमी बन गए कि हमरे आगे पीछे पुलिस घूमत है। चलो, बहुत अच्छी सी बात है। चलो, कम से कम एक परवरिश तो हमार कुछ कामयाब है। बाबूजी, तोहरे सबके ई हालत के बनाइस? तुहे हम कहाँ कहाँ नहीं हेरन, तोहरे घरे गयन और तोहरे लड़कन से पूछन, केहू कुछ बताए के उहे नहीं रहा, लेकिन हम छानबीन करेन, हम कहेन हमार बाबूजी, हमार अम्मा, हम कैसो भी ये दुनिया में कुछ चाहे जौने कोने में होइया, हम हेर निकालब, उनके दोनों जने के खोज निकालब। आखिर हम आज तोहरे दोनों जने के खोज लाई गयन। हे बाबू, अब हमार वह घर में केहू नाहीं बाटे और ना ही ये दुनिया में हमार केहू है। ए बाबूजी, ऐसा ना कहो, हमें अपने से पराया ना करो। आप हमरे लिए भगवान हो, आप दोनों जने भगवान के रूप हो। बस जब भी पूजे हन तो आप दोनों के तस्वीर लेके पूजे हन हम, तो हमसे आप जुदा ना करो अपने आप का। हम है आपके साथ, आप हो हमरे साथ, आप केहू के जरूरत नाहीं है साथ। चलो हमरे साथे चलो, तोहार घर के इंतजार करत है, चलो। नहीं बाबू, हमरे सब यहाँ ठीक है। माई बस, अब हम कुछ नहीं सुने चाहित है। आप हमरे साथे जात हियो। आप दोनों जने हमरे बाप महतारी से हम अलग नहीं कर सकत हो। इतना दिन हम बहुत कष्ट काटन, बहुत अलग रह चुकन। अब हमें अपने महतारी बाप के साथे रहे का है, अपने भगवान के साथे रहे का है, और यह हक आप दोनों हमसे नहीं छीन सकत हो। चलो, चलो, अपने बेटवा का बात माने की परी, दोनों जने का माने की परी। चलो। ठीक है बाबू, आज जान गए आपन सग सोदर होई का नाई आपन भाई, अजय आपन नाई रहे ते हमार आपन अपने से ज्यादा होई गए। अरे हमार बाबू। बाबूजी, अम्मा, बस अम्मा एक बार बताइ दियो, ये तोरे सबका ई हालत करिस ही, हम ओका छोड़ब नाई, ओका हम सबक सिखाए के रहब, ओका सबक सिखाए के रहब। हमरे भगवान समान बाप महतारी के केतना ठेस पहुँचाइस ही, यहाँ हमार भगवान रहे लायक है नाही। हम उनके सबके छोड़ब नाई, हमरे ना मौजूदगी में तोरे सबके ई हाल करे वालन के हम बिल्कुल नाई छोड़ब, बिल्कुल नाई। नाही बाबू, कुछ नाही करो, उनके करनी वो नहीं भोगी है। का उनके औलाद नाही, उन्हों सबके औलाद है, उन्हों सबके ऐसे आगे उतरी बाबू। जाए दियो, हमें केहू कौनो सजा नाही देखे, कौनो सबक नाही सिखावे का। सबक वो अपने औलाद से सीखिए, जैसन अगवा करे रही है तैसे पछवा पइहे बाबू, तैसे पछवा पइहे। सही कहत हू जी, एकदम 100 परसेंट में 100 परसेंट सही कहत हू। जैसे अगवा करिहैं तैसे पछवा पइहैं। का करे क है हम्मे, बस हमार चौथा बच्चा मिल गए, बस हमारे सब वही में खुश रहब अब। चलो बाबू, चलो।